यस ना मनिहैं ना, यस दगा। बाप रे! का बा पप्पा, भूकंप आइगा का? हाँ? सरऊ, तू हियाँ परा सोवत हो, तुका तेल लावे कहन ना? अरे सार, जेहका एक्को बूंद तेल काम नाई है, ते हुआँ डब्बा डब्बा भराए घर गांजे लेत है, और तुहका खेते में पानी चलावे के है, बियाह अलग ठाने हन, तुका बिलगात है कुछु? जब तो ससुरी काम नहीं खतम होत है, इतना काम परा है, का बताई हाल। यह देखो, यह खेते में पानी चलावे के परा है, एक तो तेल नहीं मिलत है, और दूसरे में यहाँ ये गोलियां जीव जा रहे हैं, और तीसरे में सरकार जीव जा रहे हैं। का बताई हाल। अब बताओ, अब बियाह ठाने हन, बियाह कसके होई? बावर्ची बंधाए हन, आठ सिलेंडर मांगे हैं, पूरे आठ, अब मिले कि यक्को भरोसा नाई है। अब गाड़ी 10 ठो बंधाए हन, और तेले के भरोसा नाई है। अब बियाह कसके होई? यक्के ठो साइकिल ही घर मा, वसे कई गाँव घुमोबी बताओ। कुछ जुगाड़ करे के पड़ी। चारों तरफ से हमार नुकसाने होत है, का बताई हाल। कार्ड छपाएन 2000, तेल हइये नहीं, गाड़ी जाबे न करी कहूँ, नेवता बटी कसके। यहरो नुकसान, खेती अलग पाट परा है, का बताई। गोलिया रे, ओ गोलिया, यहाँ, यहाँ, यहाँ। हाँ पप्पा, का करे गोहराए है? वही आइ गयो। हाँ। ई बताओ, मने इतना इतना काम परा है। हाँ पप्पा। और टाइम आवत है, मूड़े पहन बियाह ठना है, और ओकरे बाद तोहार कोनो मतलबे ना, तो यहाँ रहो, कहूँ हुआँ रहो। जा देखो तनी गजोधर खिया, सुना है कि गजोधर खिया डीजल लाए हैं, कल ही परो लाए रहा, धैल ही नहीं। हाँ। तो जाओ उनसे पूछो कि मने कै रुपया लीटर दिया है कि ताकि ई जौन 10-10 ठो गड़िया बंधाए दिहन है बियाह में यहाँ, ई एक्को ठो जाई ससुरे तक तोरे कि ना जाई? तो जाई थे पप्पा, और का जाई, पूछी उनसे। पता करके आओ। हाँ। और बताओ कि डीजलो रखे, पेट्रोलो रखे हैं। दोनों पूछे आई भाई। बताओ और फट से जाओ, नेवता बाटे खाए, हाँ? हाँ, ठीक है, पता करके आओ तुरंत। हाँ, जाई तो। और हम एका काम पटाए, हम हूँ आए थे घर। ठीक है, ठीक? ठीक। हाँ, जाओ। यह देखो, दुनिया भर घास लाग है, सारा धनिया खराब होन जात है। बताओ हाल, सब बर्बाद हो जाए ऐसे। अरे भैया, का करे में बाझा हो? अरे भैया, यह कुल उसियारा होइगा रहा तो सोचा कि ला उखाड़ दी, तनी साफ हो जाए खेतवा। अरे, ई खर ना उखाड़ो भैया, पानी मांगत है, पानी। फसलिया के सत्यानाश ना करो। बाप रे! अरे भैया, अब तू तो जनते हो, फसलिया बर्बाद काहे होन जात है? अरे, एक्को बूंद तेल ना है घर मा, और ना तो टंकी मिले, मशीन कैसे चले? और भगवानो ऐसे चढ़ान है, देखत न हो, एक्को दिन होइ गवा, पानी नाहीं बरसा है कि बरस जाए तनिक, फसल सुधर जाए, किसानो खुश होइ जाए। बात तो सही है। भैया, एक बात बताई? हाँ भैया। अरे, जौन बियाहवा ठाने रहन। अच्छा, गोलिया का? हाँ, अरे, वहाँ सब सत्यानाश हुई, हमें तो लागत है कि हमार फुल बेइज्जती हुई जाई अब की। तो तेलवा कहूँ नहीं मिलत है? कहूँ नहीं भैया, दुनिया उठन छान मारन आसपास में। हाँ, सुना है कि गजोधर के पास रखे है तेल, और पठान है गोलिया, कहेन देखो अगर वो का खबर लेके आवत है, अगर मिल जाई तो पानी चलाए दे भैया, और नहीं तो ऐसे फसल बर्बाद हुई जाई। तो बहुत दिक्कत होइगा। अब दिक्कत काहे नहीं होइगा? हाँ, गजोधर के यहाँ तेल मिलत है, हमें तो पता ही नहीं रहा। ये तो हम सबसे पहले हम ही ले आते हैं, जाइत है हम ही लेके आए पहले नंबर। अच्छा तो ठीक है भैया, हम जाइत है। ठीक है भैया, ठीक है। अब थोड़े है या पड़ा है इतना उसरवा, यह एक उखाड़ देते कि हम आइत है। जा तो भैया। हाँ भैया, जाइत है। तो मने जैसे तेलवा मिलिन जाए तो पनिया चलाए दे, हाँ? हाँ, हाँ, चलाए दे, पनिया चलाए दे। अच्छा, अच्छा। तो रुकते हो ना भैया? नाहीं भैया, रुके भरे टाइम नाहीं है। हमहू के यहाँ जाए के है। अरे गोलिया होते हुए खबर बताई कौन में। नाहीं भैया, तनको फुर्सत नाहीं है। अच्छा, तो चलो भैया, हुआँ हम तेल ली सबसे आगे। एका तो जहाँ पठाओ, तहाँ से लौट के आवत नाहीं है। बताओ, 2 घंटा होइगा, कहन कि जाओ पता करके आओ, और अभी तक नाहीं लौट के आवा। चली देखी, घामो होइगा, चली तनी दाना चारा करी, भूखो लाग गा हमरे। देखी तब फिर वही टाइम से देखा जाए, का बताई। अरे दादा, कौनो देखत तो नाहीं है, हैं? बड़ा मुश्किल से तो मिला ही तेल, हैं? एक तो ओकरे बाद ही में हम बताइस ही कि कोई बतायो ना, तोका दिहा दीत है तो ठीक है, कौनो देखत ना होई, मार डारा, चोर चोराइ लिए कुल यार। बताओ, का जौने काम के लगे पठाई दो, तवन काम पूरा दिन लगाइ देत है। तो आज लोग तेलवै लिहा जात है, अब इनके हम सारा बात सुन लेई, अब हम यही ठाए लुकाई जाई और इनके बात सुनी कि का कहत है। यही ठाए लुकाई जाई और देखित है आज कहाँ लिहा जात है, और का कहत है, कहाँ से लाए हैं। अब मैं तो पता लगाई ली। बताओ, गजोधरा तेल देत नाहीं रहा, बहुत मकसा लगवाइस ही हम्मै, हैं? और वहू कैसी कोई बताओ ना, कोनो देखत ना हो यार, बस तेल वाला हमार छोड़ ले, एक तो साल्टे चलत है, हैं? तनी भागी हाली हाल घरे। अब समझ में आवा, ये तेल गजोधरा खेत से लाए हैं। अब चली देखी गोलिया का करते, वहू कहने वहू लावा होई तेल। चली देखी तो। गोलिया, ओ गोलिया, बताओ, ई घरो नहीं आवा भाई, ई कहाँ रह गवा तेलवा लेके? तेलवा लेके घर नहीं आवा भाई दादा, कहाँ रह गवा ई? गोलिया, ओ गोलिया, गोलिया। यह देखो सरऊ, यह रात भर नाच देखी नहीं, अरे हजू ना है, मरत है, सोवत है। यस न मन है, यस जगह। बाप रे! का बा पप्पा, भूकंप आइगा का? हाँ? सरऊ तू यहाँ परा सोवत हो, तुका तेल लावे कहन ना? हाँ पप्पा, याद आइगा, तेलवा लावे कहे रहा। रंडिक नार रात भर देखे नींद आवे, सोई गए पप्पा। अरे सार, जेहका एक्को बूंद तेल काम नाई है, ते हुआँ डब्बा डब्बा भराए घर गांजे लेत है, और तुहका खेते में पानी चलावे के है, बियाह अलग ठाने हन, तुका बिलगात है कुछ? जाओ सरऊ, तू कत्थू लायक नाई हो, तोहार बियाह हुआ कुछ ना होई, कल अपने बूते अपन बियाह, जाइत है हम। देखो, तनिक भरे करतिन बप्पा रिसियाइ गे। अब सारी जिंदगी रंडुआ मर जाए के परी। अरे दादा रे दादा। का हो गोली, का बात है, का चिल्लात हो यार, बर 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 करत हो तो बहिने से? अरे भैया, तेल खरतिन बप्पा रिसियाइ गे। तेल खरतिन बप्पा रिसियाइ गे? हाँ। या हल्ले, या हल्ले, इनका देखो। अरे तेले खातिर तो पूरा इंडिया रिसियान है, तोहर बप्पा रिसियाइ गे तो कौन बड़ी बात है यार? तेलवा ना मिले तो भैया। अरे तेले खातिर तो मर जाबो भूखन, और चलो जल्दी से ना, और देखा जाए पेट्रोल पंपवा पा मिले तो ले आवा जाए। चलो, चलो, चलो भैया, चलो, जल्दी चल।